तीसरे दिन के छह सुई इकट्ठे लागे, जान ला, और ग्लूकोज अलग चढ़े। अरे, चला भैया। अरे दादा। दादा के ना घबरावा, माई घबरावा, माई रे। रुका, खुलिए, गेटवा खुलिए, और पीछे, और पीछे हुआ, और पीछे हुआ। भैया, फोड़ डारे यार। चला, कोनो बात नहीं, आफत सिंह डॉक्टर हैं, एक नंबर की सुई लगा दिए, तो सही हो जावा। ए, सुई ना लगवाओ, बता दे ना। अरे, सुन, दवाई दे दी है, बस। अरे, जल्दी चला, नहीं तू गोली मार दे, डॉक्टरो मार दे। चल, जब तू नहीं चल पाओ, तो हम कहाँ चली? हाँ। वो डॉक्टर बैठा है। अरे, जल्दी चला, नहीं मारी डाला। सही हुआ। बैठो, बैठो, बैठो। का बैठी, का ऐठी? ऐसे इतना ऐठे, उनका ऐठी? ऐठी नहीं कहती, भाग, बैठा। बैठो, बैठो भैया, का भाव है इनका? डॉक्टर, देख लो, बुखार उखार रहा है इनके। हाँ। अरे, बुखार के यार। अरे, घंटी उतार देते हैं तुम। बहुत दबाए, हाथ टूट जाए। निमोनिया हो गया है इनके यार। निमोना हो गया है? निमोनिया भाई। निमोनिया। निमोनिया हो गया रे। निमोनिया हो गया। तीन सुई सुबेरे, हाँ। तीन सुई संझा की, बाकी दवाई लागे। दवाई लागे, सुई लागे? सुई लागे, मतलब दवाई दिए के पड़े। अच्छा। हम सुई ना लगोबे। भाई, बिना सुई लगवाए ठीक होए ना। हमार सज्जन के लगाई दिया। यार, इतना ना होता भैया, इनके बिना सुई लागे, काम सही होए ना। अच्छा, रुका, सुई लगवा लिया, आराम हो जाए। आ, कहते ही तू सुइया लगवा लेते हमार संती। अरे बीमार तू आ, हम अपने का सुई लगवाई, तोहरे सुई लागे, टेंशन है, ठीक हो जाबा। अरे सथवा, आप भी सही हो जाबे। अरे जब तोहरे दर्द होए लगे, थोड़ कम हो कहार दिए वो में। अरे यार, तू बदला डॉक्टर हम आई। डॉक्टर, तू सुई निकाला, हम पकड़ा भी सुई लगावे। इनके जो ना 5 ml लागे भाई धाँ से। हाँ। अब भाई सब इनकी, आई, ई सब निकल गया भाई। सब निकल जाए? हाँ। डॉक्टर, ये सुई लागे का? भैया, सुई ये लागे। ए डॉक्टर, मरीज हमार रोवता, कोनो और दूसर सुई हुए तो लगाओ। दादा। जानवर के डॉक्टर ना है, तोरे नमूना होई का, कहते मोटवार सुई लागे। अरे मर गया मेरा। टेंशन ना लिया। आज पहली बार हम मरीज पाए ही, पहली बार सुई लगावे जाता ही। सुई लगावे। ऐसी कहीं वाली क्यों करो? छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। यार, कोई मत ना रोवा भैया, छोट सुई आई, पिराए ना। पिराए ना यार। रुका। हम दवाई ले बस। डॉक्टर, लेटा इनका। वो लड़ा रहा, उड़ा, उड़ा, हम तो कहते नहीं उड़ावा। लेटा दी डॉक्टर, ये लेटा, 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 हम लेटा, जल्दी लेटा। चटई है जी, बिछाई। अरे बिछा ना ले। बिछा, सामने बिछा, सामने बिछा जल्दी। ठीक है डॉक्टर साहब। ऐसे ऑपरेशन करी थे, दवाई काटी थे। अरे कौन पगले डॉक्टर के लगे सार लावा है? जा, जा, बिछा, जल्दी बिछा, जल्दी बिछा। चक्कू लाई ऑपरेशन करत है। चला। अरे, अरे। अरे, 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 सर। अरे, अरे। अगर कुछ हुआ तो गोली मार दे। कौन भाई लेके आया यार? अरे, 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 ये सब आ गए भाई हमारे। इधर, इधर। पकड़, पकड़। मुंह पे, मुंह पे पकड़ यार। अरे, छोड़, छोड़ यार। हाँ। लो, लो। इधर, इधर, खिला दिया इसका। बस, बस, आराम, आराम। हाँ, बस, बस, बस। बस, बस, बस। ये, ये, सुई है। सुई लग रहा है ना? पकड़ लिया। नहीं यार। खड़ा, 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 उठा, उठा, उठा। रुका, रुका, रुका। दवाइया के पैसवा? लो, दिया यार, जो ना, कै रुपया भाई? हाँ, बतावा, जोड़ लिया। वैसे भाई, 300 रुपया भाई यार। 300 भाई? हाँ। तीन, दे पैसे दिया हमको। ए, ले, 10 रुपया ले लिया। 10 रुपया में काम है भैया? ए, बाकी बाद में देबे, जब आराम होए तो। कौन? दिया यार, वो दिया, वो पैसा दिया यार। अब हमका देख लिया, बाकी बस। इनका देख लिया। तो यार, ये पकड़ा के सुई और लागे इनकी। नहीं, अरे माई, अब सुई ना लगाओ, तो देख तू भी। दिया, दिया नहीं, सुई लगा, लागे पर जे, हम धई थे। बस सुना जा। ले इनका जा, लेके, हाँ, इनका लेके जा यार भाई इसका। अब कब लेके आओ परे? इनका जो ना तीसरे दिन फिर लेके आया। तीसरे दिन? हाँ, तीसरे दिन इनके छह सुई इकट्ठे लागे, जान ला, और ग्लूकोज अलग चढ़े। ग्लूकोज चाहे? हाँ। अरे राम रे, तो ले डॉक्टर बाबू। जा, कहते नहीं तो भाई फिर एक सुई भैया और लग जाए। नहीं, नहीं, जा। जा, जा। अरे, अरे। अरे, सही होइके चला, ठीक ही होइगा, सुई लग गया। सुने रुका, अगर हमारे सबके वीडियो नीक लागत हुए तो भाई सब जैसे हाथ गोड़ जोड़ के भाई निवेदन है कि कि सबने हमरे जो ना वीडियो का लाइक करा, सब्सक्राइब करा, साथ में कमेंट करके जरूर बतावा हमार वीडियो कैसे लाग। को भैया? हाँ, लाग, कैसे बतावा का? भाई सबने कुछ नहीं वीडियो भाई अपन सबके लाइक शेयर ना करते। जहाँ गलती हुआ करे, ओका बतावा करा, ओका फिर से सुधारा जाए हम सब गलती। ठीक है, मिलब नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। जय भारत। नमस्कार। नमस्कार।